अरे जीजा, पूरा खाबा कि तनिस खाबा? अरे तू दिमाग में डिस्टर्ब ना करा अपन, ठीक है ना? वो सड़वनी के लगे यार, टेंशन ना ला, ठीक? का बा, डॉक्टर के लिया आया तो? यार, फोन करवाए रहे, आवते होइहैं। ये हम कब ठीक होबे, हमरे नाहीं समझ में आवत है, हम का काम कइ पउबे? चला, ओके घबराए के टेंशन नहीं है, काम तो कुल मिला के होइन जाई, लेकिन तू ठीक होइ जा, हमका एके बड़ा टेंशन है। का बा, डॉक्टर के फोनवा करे रहे हैं? हाँ, डॉक्टर के यार फोनवा करे रहे, ओकरे बाद कहन कि चला ठीक है, कोनो मरीज उरीज देखत रहन, कहन 10, मतलब आधा घंटा बाद आवत ही। हम कहे, "भैया, तो कुछ सीरियस मामला है, चला उते तो ठीक रहन।" चलो, कहन, ठीक। "चला आवत ही।" ठीक तो होइ जाब ना हम? हाँ हो, ठीक होइ जाब, काहे ना ठीक होइ जाब? चला, ठीक है। ठीक होइ जाब, अब देखा उते होइहैं। और दिलीप? नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। का समाचार है? बढ़िया है डॉक्टर साहब। का बा, रिपोर्टिया लइ आया? हाँ, लिया ही डॉक्टर साहब, रिपोर्टिया लिया ही। अब इनके हरदम यह सिर उर, हाथ पैर यही सब लावा दर्द रिपोर्ट, करत रहत है। रिपोर्ट लावा, देखी का है। रुका। नहीं, ये सब कुछ है। इनके मलेरिया होइ गया है। का कहा डॉक्टर साहब? मलेरिया। अच्छा, मलेरिया। हाँ, इनके प्लेटलेट्स डाउन होइ गया है, बहुत कम होइ गया है। अच्छा, अच्छा। हाँ, 50,000 होइ गया है। तब? हाँ, तब का मामला बहुत नाजुक है और इनका इलाज करावे के पड़ी। एका लइ जा इलाहाबाद। अच्छा डॉक्टर साहब। हाँ, इनका इलाहाबाद लइ जा और वहीं ढंग से इलाज होए, तो काम वाम कम कराया, काम वाम करउबे जी करा, बेड रेस्ट कराया। अबे तो बहुत बिगड़त रही थी डॉक्टर साहब, लेकिन खेते बारी में परेशान रहत, अब का करी? हाँ, मेहरारू जाते इसने होत, का करबे? ये खातिर सोची थी कम काम उनसे करा। बर्दाश्त ना होत बिना काम करे। वही बात, अब देखी थी दोपहरिया से तहरिया लगी रही हैं, अब बहुत बोली थी लेकिन कुछ मनबे नहीं करती। अब यही देख ले, ये हाल होइ गई है। तो ऐसा करा। हाँ डॉक्टर, बोला। अब इनका लइ जा इलाहाबाद। ठीक। एमा डेंगू, मलेरिया सब इकट्ठा होइ गया है। ठीक है? एके हुआँ इलाज करावा, हियाँ झोला छाप के चक्कर में ना पड़ा, नहीं तो परेशान होइ जाबे। नहीं डॉक्टर साहब, आप जैसे कहबे वैसे करब। हाँ। नहीं, उल्टा सीधा कुछ होइ जाई तो हमका बहुत पछताए होइ जाई। तो हमार गोहुआ कैसे कटी का? तू ओकर टेंशन छोड़ा यार, गोहुआ हुआ सब तू ठीक हुआ, हम सोचते ही बस। ला रिपोर्ट, हम चलता ही। ये रिपोर्ट ये देखे आएंगे। इनका इलाहाबाद लइ जा, हाँ? ठीक है डॉक्टर साहब, कोई आपका फीसिया कुछ दे अरे फीसिया उसिया पहले लइ जा, तो इलाज कराओ, फिर बाद में चला, ठीक है फीसिया भैया। उसिया। हाँ। सुना। हाँ, बोला। जाता तू हमरे बहिनी के बोला लियो त, ठीक है? आ हम गोहूँ ना काट पाओ, कम से कम उ त रही, आपन संभाल ले, कटाई पिटाई ले गोहूँ वोहूँ। जैसे कहबे वैसे होई। हाँ, जा तू जा ना, रहाई द मूड़ मीजी के हमार, तू जा, चला जा। चला ठीक है, जही उनका लिया ही आई, तो फिर आपका लिया चली, फिर वहाँ दिखाई देवा जाए, हाँ, हाँ। का कैसे मामला है। ठीक है, ठीक है, वो काम धंधा कुछ जिन करे, आराम से लेटा रहे, ठीक है? ठीक है, हम जब तक ना आओ। ठीक है। और पानी दाना अगर ये कोई बढ़िया सब रखे ही नीचे, ठीक है? ठीक। और ढेर परेशान होया जिन। ठीक है। ठीक है। का बताई भाई, साइकिल से आवत आवत हवा निकल गई, ससुरारी पहुँची नहीं आई गई। हालत खराब होइ गई सरवा। पैर सैर तो बा यार, हवा उवा तो बा। चलिए देखते हैं, कहूँ दिखात नाहीं बा यार। रोली? अरे जीजा। और का छुट्टी कैसे है? हम तो ठीक है, आपन बताओ जीजा। बढ़िया है, बढ़िया है। और बताओ दीदी कैसे है? दीदी तोरे से तबीयत खराब होइ गई है। बैठा जीजा। तो और बतावा। बढ़िया है। दीदी हमरे ठीक ही हैं? दीदी का यार, तोरे दीदी तबीयत खराब ही है, तो कहे लगिन जात है बिट्टी के हमरे लेते लिया आवा। हम कहे चला ठीक है, तो जीव नहीं मानत रहन, वहू तबीयत बहुत खराब चलत है। अच्छा जीजा, का भा है दीदी के? यार उनके सिर उर में दर्द है और कान कौन कौन डॉक्टर बतावत रहे दुनिया का। हम कहे चला ठीक है, हम कहे जाई पहले लिया के आई फिर ले। सुन के तो हमरो एकदम दिमाग का बताई अब जीजा। हाँ यार, हमहू बहुत टेंशन है। एक तो खेती बाड़ी बहुत समझावत रही थी कि काम जिन कर, काम जिन कर, लेकिन ये हमरो करत रहा था। अरे जीजा, हम तो भूल गए, पनिया ले आई तब बैठी तोहे लगा। रहा दे, पानी वानी पे ही। हाँ यार, सड़ुआइनिया मोय गए बे, उबो न भई। जीजा। बैठा, बैठा। हम सोचत रहे कैसे अबे इतना टाइम लगाई दू, कुछ बनावल लागू का? अरे तुम खाबू? अरे हम खाना ना खाई, पूरा खाबा, तनिस खा रहा। ले पानी पी ला। सड़ुआइन मिले भाई तो वैसे मिले, चाहे चार दिन बाद ही मिले। शर्मावा न करा जीजा, खा रहा हो करा, समझे नहीं? का बताई यार, का शर्माए वाली बात यह है, तनी दिमाग डिस्टर्ब है घरे से। अरे तू दिमाग मत डिस्टर्ब ना करा अपन, ठीक है ना? वो सड़होनी के लगे यार, टेंशन ना ला, ठीक? ये तो हम जानते ही। हाँ तब फिर का? अब पनियो पिया दिखा दीजिए। नहीं, रहे दे, हम पी लेबे। मजा आई है, कुछ भी हो। अबे का रख दिया। तो फिर तैयार उैयार हुआ? का तैयार होई, अब हमका चले के पड़े हुआ। अरे यार, हम काहे बिना आई ही? तू हमका लिया जाइए जीजा। तब का? तोहरे दीदी भेजिन, कहिन जा लिया आओ, हम कहे चला जाते लिया आओ भाई। चली फिर? चला ठीक। का जीजा? ये बड़ा दाढ़ी उढ़ी रख के खेसारी बनता है का तू? का बताई यार, आजकल इहे कुल के जमाना ही बा। अच्छा। एका सब देखे से ना कुछ ज्यादा ही सिस्टम सही रहा था। हाँ, हम समझत ही तोहर बात। चलो फिर हम गई तैयार हुई। हाँ, ठीक है। जय राम मेहमान। जय राम, जय राम। आओ बाबू। बाबू, बैठा। बैठा। पानी दे बेटी। हाँ बाबू, दे। बैठा बाबू, बैठा। पानी वानी पिए। बैठा, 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 बैठा। और का हाल है घर का? बढ़िया है बाबू, हाल चाल सब ठीक बा। खेती बाड़ी सब सही है? आलू खुदाई गए? सब खुदाई गई है बाबू। खरमंजी उरमंजी बोया कि नहीं बोया? हाँ, बोआत ही है अबे। बोआत ही है। तो सब ठीक है ना? और सब ठीक है। कुशल मंगल है एकदम अच्छे ढंग से ना? एकदम जीजा, कुशल मंगल है। जाते हम तैयार हुई ना? ठीक है, ठीक है, ठीक है यार। एक तो ही परेशानी है बाबू। का है? तहीं के तोहरे बिट्टी के तकलीफ बा। अच्छा, अच्छा। हाँ, तो यही खातिर कहै लागिन, कहिन एक काम करते हैं, चला जाते हैं, बाबू से पूछ ले है, अच्छा। और बिट्टी के लिए चला आया। अच्छा। तो हम कहे, "चला ठीक है, चला जात ही।" तो बलकुन आए तो हम पानी वानी बिट्टी दे लाग, पिए लागे, वही पूछबो नहीं बे, तब हम तू चला ही आए बाबू। अच्छा। हाँ, तो जैसे अब का कहत हा, जैसे समझा। ठीक है, बुला ले बिट्टी का। हाँ, बुलाई ले। ओका भेजे, मतलब कि जा कपड़ा उपड़ा तैयार होइके आवा। और अच्छा, अच्छा। हाँ, बलकुन कहतू रही कि बाबू मान ला, बाबू, हम कहे बाबू से पूछ ले, ई ना हो कि बाबू कहूँ। नहीं, फिर ठीक है। पूछ ले बिट्टी के बुलाए के तई के। पूछ ले बाबू। ए बिट्टी। का बाबू? अपने जीजा के साथे जाती है का? हाँ, जाती दीदी घरे। हाँ, फिर जा, चली जा। ठीक बा। जा, कहा तहाँ कि तबीयत खराब है, जा दे के इनके संभरवा उमरवा दियो। ठीक बा, तैयार हो। हाँ, जा, तैयार हो, जा, जा। तो जाना, फिर तैयार हो के लिया चला, हम तक देखी जाए खेतवा में। ठीक है बाबू, ठीक। हाँ, ठीक है, हम जाते हैं फिर। ठीक है, ठीक। कुछ भी हो, हमरे बुढ़ऊ एक नंबर हैं। हालांकि हमका बोलते नहीं कि काहे लिया जाता, कैसे का, ठीक ठाक आदमी है, बढ़िया है। चला जीजा, हम तैयार हो गए। तैयार हो गयो? चला। चला, ठीक है, फिर चला जाए। चला। चल। देखा, गिराया जी। नहीं हो, संभाल के बैठी रहा, गिरा उरा, उरा, टेंशन न ले। ठीक ठाक बैठी रहा, हाँ। हाँ यार। का जीजा? आवत, हाँ, बोला। तेज तेज चलाऊ बा, मजा नहीं आवत बा। बताई, बैठ ले आई, कभी नहीं बा यार। अरे, करा दिन नहीं, ध्यान ला भाई। का करत ही जीजा, खाली पकड़ते ही तो वही। हाँ, पकड़ती नहीं है। सही बतावा। हाँ। खाना वाना खा, खा लो। खाना ना खाए गया है जीजा। ठीक है, हम कहे नहीं, ना खाए हुआ, चला कहूँ पे खाए हुए लिया। नहीं, खवावा ना हमका। आज बड़ा दिन बाद साइकिल पे घूमत ही, वो जीजा साथ। अरे का करी, जौन ससुरारी मिली वही तो आऊ। हाँ। अरे, बहुत पीला था जीजा साइकिल। अरे का बताई, साइकिल चलाती नहीं है यार। अरे, जल्दी आओ, जल्दी से। साइकिल चलात नहीं यार, लेके है एक कौनो गाड़ी, सेकंड हैंड देख लेई। हाँ, गाड़ी ले तब दुनो जने घूमे होंगे ना जीजा। हाँ। कितना दूर दूर घरा है अभी तक। अरे अबे तो मजे दूर है, अब का बताई, चला पहुँच चला, लेकिन टाइम से। टेंशन चला ना ले। टाइम पास कर, चीजें सब यही। हाँ, हो, बहुत जान ले, एकदम दिमाग खलिया गया हम घरे से, लेकिन अब चल रही, सही कुछ दिमाग सही हुई है। हाँ, हम कहे चल रही, कुछ बिट्टी मजा वजा ले, तब आओ। ये वाले ऐसे जैसे ना हीरो होई गया है, इतना तेज हो गई है गाड़ी ओड़ी। का करबू अब, उनहू कारण देखा तो नहीं है। जब दिन गिरही ना, गाड़ी फाट जाए उनका सब के। बात तो सही कहा थी। औरो कुछ ना फाट जाए, यह चलवाही। अच्छा, पहुँचे कि ना जीजा, कितना दूर बस पहुँचे वाला ही, सबर करा, तई सबर करा। चल। अमो बौरान बा। अरे बौरान का पूरा एकदम सर मेहरान बा। तो मेहराबो करता का जीजा? अरे वो जब लसियात है ना, तबे बौरवा लसियात नहीं, तो तबे वही कहा थी मेहरात बा। यार साइकिल ये बड़ा गाड़ी चलत है काहे बिना? का जीजा, ये तो पंचर होइगी बाटे, तू हमका इसमें घुमावत लग चलता है। तबे तो मुझे धक्का ही लागत है, काहे ब्रेक धक्का लागत बा हमरे। सही कहू, अरे बहुत मौके पे ध्यान लग पंचर भाई के है, चला कोनो दिक्कत नाय बा। कहो भाई करा, कहा दे भैया। हाँ। ताई हमारे साइकिल के रस्तों में गड़बड़ा ये है। हाँ। ओकरे बाद यही ताई के रख लेते हैं। हाँ। ओकरे बाद कल होला तो हम लग गया। चल ठीक है, ये रख दे। चला यहीं खड़ी कइ देते हैं। हाँ, हाँ, सूखे उखे तो सूख गया है। का मालूम का घुसुर गया यार, कुछ समझिन में हमरे नहीं आए। ले रख दे यार। ये बैठा दिया यार। अरे गरे भाई, का बताई ससुरारी, लिया एक सड़ुआइनी के आवत रहे ससुर, यू का बहिने धोखा देख रहन। चला ठीक है भाई, कल ओलाऊ चले गया, ठीक है? हाँ। जा। चला ठीक है। सवेरे आया भाई, ठीक, ठीक है भैया, ठीक है। चला हो, चलिए।